खुश रहा बिटिया, खुश रहा। और हाल चाल बिटिया? पापा, हमार हाल चाल तो ठीक है, आपन बताओ। और बिटिया, घर में सब ठीक बा? हाँ पापा, सबे ठीक बा घर में। खाना ना खाए पापा? हाँ बच्ची, हाँ, खाना वाना तो खायन। अच्छा बिटिया, और तो पहुना ठीक बाटा ना? तोहार सास ससुर सब ठीक बाटा? का करत हो पापा? कुछ ना बिटिया, तोहार मुँह लागत रहा, हमके ला फोन लगा के बतुआई ली अपने बिटिया से। बहुत दिन हो गया, फोन नहीं लगाए रहन, बतुआइलू नहीं रहन, हाल चाल नहीं मिला रहा। हाँ पापा, तब हम सब बहुत ठीक हैं। केकर फोन हो रे? केसे बतुआत हते? के हुए? अरे अम्मा, हमार बप्पा हो, और केसे बतुआई था? बप्पा से बतुआत थे, बहुत बप्पा से बतुआए वाली भैंसो। 2 लाख रुपया बाकी रहा बियाह के, कब दिहे? कब दिहे तोहार बाप पैसा? सदियन तो कहा था दई दिए, लेकिन अभी उनका ना जुराया टा खिलाओ दई दी। अरे अम्मा, बप्पा हमार अपन खेत बाड़ी जगह जमीन बेच के इतना दिए हैं, अब का चाही? का दे दिन जौन बाकी रहा, ओका हम मांगे थे, जगह जमीन के नाहीं हम मांगे थे। तू जानत नहीं अम्मा, हमार बप्पा इतना गरीब बाटा, कहाँ से आई हमार बप्पा? कहाँ से कमाई के ले दिए तू, हैं? गरीब हो चाहे अमीर हो, हमसे ही कुछ नहीं मतलब है, समझियो? हमें 2 लाख रुपया चाही तो चाही। अगर तोहार बाप 2 लाख रुपया दिहे तब तो हमरे घरे रहो, और ना दिहे तो जाओ ही अपने बाप के घरे रहो तू। अम्मा, तू जानत हो हमार बाप इतना गरीब बाटा, तो कहाँ से दिहे 2 लाख रुपया लाई तुहाँ? ई कुल हम कुछ नहीं जाने था, समझी कि नहीं? हमें 2 लाख रुपया चाहे तो चाही, 5 लाख रुपया पाते ना अपने बेटा को हम बियाह तय करे रहन। अम्मा, तू तो जानते ही हो कि शादी में हमरे बप्पा के जितना कुछ रहा, खेत रहा, घर दुआर रहा, सब गिरवी रख दिए हैं, बेच दिहिन, जौन देवे के रहा तौन दिहिन खरीद बरीद के। अब हमार बाप नहीं दे पइहैं, इतना अमीर नहीं है हमार बाप, बहुत गरीब है। वह बात हमसे बार बार ना कहा करो। हमें 2 लाख रुपया के जरूरत है तो 2 लाख रुपया हमें चाही तो चाही, का बताई देत है। का हो बिटिया, का हो, के बोलत है? अम्मा हो, पापा बोलत हैं। का कहत हन बिटिया, कुछ कहत हन तोहार सासू अम्मा? हेलो, हाँ, वो हम कही था कि हमार 2 लाख रुपया कब देबो तू? समधिन नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कही तो अटे कब 2 लाख रुपया हमार देबो? कहा तो 2 लाख रुपया कहाँ दे दे, अभी तोहरे अटबे नहीं किया 2 लाख रुपया। कहिया तोहरे आटे, कहिया तू हमें देबो? अरे, आप सबके तो पता है कि हम कितना गरीब हैं। अपन खेतवा तो एकदम बेची देन, जौन रहा हमरे तौन घर दुआर खेत बारी, जौन हमरे हो सकत तौन हम दिहन। आप सबके पता है कि हमारा औकात ना है 2 लाख रुपया देवे के, तो कहाँ से हम दे 2 लाख रुपया? हमसे ई कुल के नाई मतलब बा, चाहे तू गरीब हो चाहे अमीर, हमें 2 लाख रुपया चाही तो चाही। अगर देबे पैसा तो तोहर बिटिया रही, ना तो अपने बिटिया के ले जाओ अपने घरे। समझो कि नाही, ले जाओ अपने बिटिया के, हमें नहीं जरूरत है ऐसन पतोह के। अरे माँ, कहाँ जाबे, कहाँ जाबे हम? जहाँ मन हो तहाँ जाओ, हमें 2 लाख रुपया से मतलब है। जब तोहर बाप 2 लाख रुपया दिहे तब रहो हमरे घर, न जाओ हमरे घर से। अरे समधिन, जौन रहा तौन दिहन, अब कहाँ से रुपया लाइके हम देई? चाहे तू धरती से लाओ, चाहे आसमान से लाओ, हमसे ई कुल से नहीं मतलब, बस खाली रुपया से मतलब है। और हम दुनियादारी नहीं जानी था, हमें 2 लाख रुपया चाही तो चाही। समधिन, आपके तो पता है हम गरीब आदमी हैं ना, हम इतना ना दे सकित हैं। आप सब लोग हमरे बिटिया के ऊपर इतना जुल्म ना करो कि हमार बिटिया कौनो दिक्कत परेशानी हुए। जौन हमरे रहा, जौन हो सकत रहा, तौन हम दिहन समधिन। के हो रे अम्मा, के हो फोन बतुआत है, केसे? अरे भैया, तोहार बुढ़ऊ है, और के हुए? सुन ले तू अपन कान खोल के, 2 लाख रुपया अगर नहीं देबो, तोहरा बिटिया के जौन मेर हम दशा करब है कि जिंदगी में तोहरे पतन सोचे नहीं होबो कब्बो। बता दे ऐसे तुमसे, हमरे घरे 2 लाख रुपया पहुँचे के चाही। काहे दामाद जी, आपके तो ऐसा नहीं बोले के चाही, जौन हमरे रहा, हमरे बउसा में, तौन हम दिहन आपके। अब का बाकी है दिए? अरे दामाद जी, जब तू ऐसे बोला तो सबके सामने, घर वालन के सामने, तो और घर वाले हमरे बिटिया को कितना परेशान करत होइहैं, इतना दबाव डालत हो जौन, ऐसा ना बोलो आप दामाद जी। हम कुछ नहीं सुने चाहे, समझा कि नहीं? ये झूठे ड्रामा और नौटंकी ना करो हमरे सामने, समझो? बतिया समझ में आवा कि नहीं तुहें? 2 लाख रुपया हमें चाही तो चाही, ज्यादा नौटंकी ड्रामा दिखावे के कौनो जरूरत नहीं है। अरे भैया, जौन हमरे रहत हम सब कुछ तो दिहन, काहे हमरे बिटिया को इतना परेशान करत हो, इतना जुल्म करत हो हमरे बिटिया पे? अच्छा ठीक है भैया, हम कोशिश करब, जौन हमरे होई तौन लाइके हम दे देबे, लेकिन हमरे बिटिया को परेशान न करो आप लोग। सुन ले अम्मा कान खोल के, जहिया इनके बाप दहेज वाला 2 लाख रुपया लाइके दिहे, तहिया इन्हें घर में गोड़ धर रखे दिहे, न हले दिहे। और जब लेके नाई लाइके दिहे 2 लाख रुपया, तब लेके नहीं बाहरे रह दियो, घर में ना हले दिहो। कौनो चीज से मतलब ना रहा इनके, बस यह हम कही था, बस बता देत था अम्मा। हाँ बेटा, सही कहा था, इन्हें हले ना दियो दे घर में। पता नहीं इन कहाँ बैठी रही ना, हमरे लड़का से जिंदगी में आ गए, हमरे लड़का करम फूट गए, करम। आपको नहीं पता है कि हमारे पापा इतना गरीब है, कहाँ से इतना सर सामान दिए, कहाँ से 2 लाख रुपया लाई दिए, जो उनका सकत रहा, हम सब दिए हैं, अपन खेत बाड़ी घर दुआर तहन कुल बेच दिए हैं। अब वो कहाँ से लाई के दिए? मने कहे रहे देवे के, तब काहे नाहीं दिहे? अब नाहीं रहि गया है उनके, जौन खड़ी होइ गई ऐसे मुँह बनाइ के। इमोशनल बनाए देखाए से नाहीं काम चली। पैसा चाही पैसा, और हमसे कौनो मतलब नाहीं है पैसा, समझे कि नाहीं ललकनो? हाँ, इतना निक के दुल्हन पावत रहे हमार बाबू, 6-7 लाख रुपया दहेज मिलत रहा, नगद कैश मिलत रहा, कैश। और एक चक्कर में पड़ के वह बिलाई गवा। लेकिन अब तो बियाह करबे करे अपने बेटउआ के हम। अगर नाहीं रही ना तो जहाँ 10 लाख रुपया दहेज मिली तहाँ बियाह करे अपने बेटवा के। ई भरोसे नाहीं रहबे हम। कुछ ना दिहे बाटे इनके बाप। इतना गर्मी होत है, ना फ्रिज दिहिन, ना कूलर दिहिन, ना वॉशिंग मशीन दिहिन, ना और कौनो सामान, ना गाड़ी दिहिन। वह बस दू चार टुकड़ा कबाड़ा बर्तन दे दिहे स्टील फिस्टील के, जौन धरे धरे खराब होइ जा, और कुछ ना दिहे हैं इनके बाप। और कहा तो जौन हो सका तौन दिहे, कौन चीज दे दिहे हैं? पता नहीं कहाँ से आई गई जौन हमरे घर में तहार गोड़ परि के। नहीं, जहाँ पड़ी रहतू तहाँ पड़ी रहतू, सड़ल मछरी तरह गन्हाती ना, तब पता चला तहरे बापे के। हमरे का जाने रहन कि तोर बाप इतना गिरला है कि कुछ नहीं दे पइहैं। का भैया, का है? अरे बहिनी, कुछु नाहीं भवा बाटे, कुछु नाहीं। बस ये थोड़ा बहुत हुआ, जनते हो ना, चीज गहना के थोड़ा झगड़ा लड़ाई चलत है। का भरे अम्मा, का होई गवा? अरे बहिनी, 2 लाख रुपया बाकी रहा, लेकिन एकर बाप अभी तक दीन नाहीं। तोहरे बाप के देवे भर के औकात नाहीं रहा, तो का करके इतना अमीर के घरे बियाह कर दीन? जाए के दूसरे घर में कहूँ शादी बियाह कर देते गरीब देख के। अरे दीदी, इतना काहे बोलत हो ऐसा ने? जितना रहा उनके तितना दी है, अब का दे दिए, घर दे दिए का केहू के? जब किस्मती हमरे लिखा रहा तोहरे पगन के घर, तो कैसे गरीब किहाँ जाई? कहाँ जाई गरीब किहाँ? दीदी, ज्यादा बोलो ना, बता देत है। जितना हमरे बप्पा के पैसा रहा उतना दिहे हैं, अपन जमीन घर बेच के दिहे। ज्यादा बोले भर ना, समझियो? नहीं फूक देबे, बर जाबो, इतना समझ लिहो। हाँ बिटिया, बस यह बाकी है, अन्ने फूक दो, जर जा, बस बवाल खत्म। सब जनी ऐसे काहे बोलत हो ऐसे सब जनी? हमें ज्यादा ना परेशान करो। कौन चीज तहार बाप दे दिया है? का दिया है तहार बाप? का दे दिन? वो चार ठो थरिया दे दिन बस। हमार बाप गरीब हुई गया, अब कुछ नहीं दिया तो कुछ नहीं दिया, समझी कि नहीं? दहेज दिहिन, दहेज, एक सामान सुद्ध नहीं दिए हैं। कौन चीज दिया है तहार बाप? हमें तो नहीं लागत कि यह घर में कोनो सामान है, कोनो सामान दिया है तहार बाप। तोरे बाप के इतना औकात नाहीं रहा तो का करे अमीर घर देख के बियाह कर रहे हैं? गरीबे के यहाँ भिखमंगा के यहाँ ले जाके तोर बियाह का उतना? जौले तोर बाप 2 लाख रुपया नाहीं दिहे, तौले हम तोका घर में रहे नाहीं देब, बताइ देइत है। ए अम्मा, हम हाथ जोड़ी था, सब जने हमरे पापा कुछ ना कहा, हाथ जोड़ी तक ना कहा, ऐसे ना हमरे पापा को उल्टा सीधा। काहे ऐसे बोला जाता? कुछ नहीं, ये सब ड्रामा बाप बेटिया कुछ नहीं चली, समझो कि नहीं? जौन मगरमच्छ के आंसू बहावे थियो, हाथ जोड़ो चाहे मना हो गोड़ जोड़ो, लेकिन ऐसा कुछ नहीं हुई। 2 लाख रुपया पहले सीधे साधे से लाना, तब घर में रहो, नहीं जाओ अपने बाप की वहीं रहो। अम्मा सही कहा तू, चुप्पे से कह दे पैसा लेके आवे, यहाँ नौटंकी और ड्रामा नहीं चली, बुलुक कचुआए। जाओ छुपा मार के पैसा लेके आओ, तब घर में हले खाना, घर में हले कोनो जरूरत नहीं है तुहाँ। अबे हमार बेटा बुढ़ाई नहीं क्या है, अपने बेटा को हम फिर से शादी कर दिए। 5 लाख रुपया का 10 लाख रुपया मिली हमें अब से। तो तोहरे बाप के औकात नाहीं रहा, तो पहले नहीं बता पावत रहे, तो हमन के पहले पता होता शादी ब्याह नहीं करित। हमरे जाना तन कि हाँ दे दिहा, दे दिहा। एक ठो बिटिया रही, का बुढ़ऊ के स्थान नहीं रहा? 10 साल होई गया। 10 साल हो जाए चाहे 20 साल, तब एकर बाप नहीं दी। 4 साल है एकर शादी ब्याह है, लेकिन अभी एकर बाप नाव चर्चा नहीं लेत है। कुछ देर दहेज में देवे खातिर 2 लाख रुपया जौन बाकी करे है। एकर भीख मंगावा बाप पैसा दिए का? पैसा दिए, 2 लाख रुपया दी। भैया कुछ काम न कर, बस एक धक्का मार के घर से निकाल दे। तब एकरे बाप के अकिल ठिकाने आ जाई बढ़िया से। कान खोल के सुन ले, अपने बाप से कह दे पहले पैसा लेके आवे, तब तोरे यहाँ घर में ठिकाना है, नहीं तो ना ठिकाना है तोरे यहाँ घर में। हमार बाप इतना गरीब है, कौन मुंह लेके हम जाए अपने बप्पा से कही कि हमरे ससुराल वाला 2 लाख रुपया मांगत है। हमार पुरनिया बाप कहाँ से लइहैं 2 लाख रुपया लाल दी है? इतना मेहनत करे कि 2 लाख रुपया जो हाली है, भगवान जेका बिटिया दे तेका धन दे, और जेका धन न दे तेका बिटियो भगवान न दिए। कहत रहा बिटिया, के कहत रहा कि फूक देब जर जाबू? अरे बप्पा, वो नहीं रही नंदिया, और के कही, नंदिया कहत रही। अच्छा बिटिया, तू परेशान ना हो, हम कहूँ न कहूँ से कैसो न कैसो कई के व्यवस्था कई के दियबे, परेशान ना हो। अच्छा, हम फोनवा रखित बाटे। का बा काका, काहे रोवत हो? कैसे बतवात रहो? अरे भैया, का कही, अपने बिटिया के यहाँ फोन करे रहे न, हमरे बिटिया के घर वाले बहुत परेशान करत है, फिर से 2 लाख के मांग किहे हैं। जानता बाटे बच्चा, हम अपन घर दुआर, खेत बारी कुल बेच दियन, अब ये छपरा घर बचा है, कौनो तरह से हम गुजर बसर करीत है, लेकिन अभी फिर से 2 लाख के मांग करत है। कहाँ सब हम उनके सबके डिमांड पूरा कर पाइब? अभी तो 2 लाख मांगा था, मान लो हम 2 लाख दे दिए तो फिर आगे उन पतन के लालच बढ़ते तो जाई। दहेज के लालची लोग के कबो लालच पूरा नाई होत है। लेकिन काका, बिटिया के तहरे 4 साल है के सदिया भए, अब दहेज मांगत है। 4-4 साल बीत जात है और दहेज के मांग अब करत है। कौन मेर मनई है अनपचन। अरे का कहे काका, बिटिया करम फाट गए करम। ऐसन घर में तुम्हार शादी नाई करे लायक रहा। अरे बिल्कुल घटिया किस्म के परिवार है पूरा, सास नंद पति सब लोग हैं। कैसे बेचारी जियत खात होई, जियब हराम करे हुए सब जनी। का करी भैया, हमार बिटिया तो अच्छी रहबे की, कब केहू झगड़ा लड़ाई चुगली चपाती यार वार के केहू बात नाई की, इतनी सीधी सादी हमारी बिटिया रही। लेकिन दहेज कम होए के नाते हमरे बिटिया के इतना सजाई करत है, इतना सजाई करत है, का हम बताई तुमसे। काका, रोई बंद करो और समझदारी से काम लियो। अब रोए वोए कोनो फायदा नाई बाटे। पुरनिया मनई रोइबो रोइबो, तबियत खराब हो जाए तो केहू कामे में नाई आई तोहरे। ये ससुराल वाला एकदम भेड़िया हो, भेड़िया, लालच के भेड़िया हो। इतना जन दहेज के लालच करत ना सब जने, और पता नहीं खाली जेल के रोटी तूरे के नसीब में लिखा है और कुछ नाई। का करी भैया, अब हमरे कुछ समझ में नाई आवत है। ये खाली मना करत कि लाओ भोकार छोड़ के रोई। बिटिया हमारे इतना परेशानी में है, इतना सुशील, सुंदर, गुणवान, संस्कारी ना होत हमार बिटिया तो और पता नहीं का करता अनपचन। इतना हमार बप्पा रोत है, इतना रोवत रहे, कहाँ से है इतना रुपया हमार बप्पा? का भे भौजी, का भे? काहे इतना रोवत है? ए भैया, का करी रोई ना? अम्मा, बहिनी, हम सब जनी हमें डांटे, हम सब जनी हमसे रिसियानी, हम का करी? दहेज खातिर कहा था, हम फूंक देब, जलाए देब। अब तू ही बताओ, हमार बप्पा इतना गरीब बाटे, कहाँ से लाए दिया हमार बप्पा? कहाँ से इतना दहेज लाए दिया? लेकिन भौजी, भैया का कहे हैं? उन्होंने कहा है कि 2 लाख रुपया लेके आवे अपने बाप के घर से, तब रहे देब, ना रहे देब। भाइयो ऐसे कहे लागे? भैया का दिमाग उमाग खराब भा का? उनके तनको समझ ना आई है, जौन दहेज दहेज करे हैं। 4 साल शादी भा होइगी, अब कौन जरूरी है दहेज के? अच्छा भाभी, रुकी रहो, अब्बा हम देखी थे भैया कहाँ है। हे भैया हे। का हो, का कहत हो बाऊ? अरे यार, भाभी रोवत ही अठिन बहुत, का भा है उन्हें? रोवत तो रोवे दे ना, हम का करियम हन, रोवे दे उन्हें। अरे यार भैया, का कहे हो भाभी के जौन इतना रोवत ही अठिन? मने तुहे इतना तकलीफ काहे होत है जब उ रोवत है ना? कोई रोवत है, उन्हें रोवे दियो, तुहे इतना कष्ट काहे होत है? मने भैया, उन घर के परिवार, घर के सदस्य हुए, उन रोइहें तो देखी जाई, कष्ट में रहिहें तो। देखो, ज्यादा तू उनके साइड न लियो, बता देते तुहें। जौलिक उनके बाप 2 लाख रुपया हमें नाई दिहें, तौलिक उन्हें हम घर में रहे नाई दियब। का भैया, यस तू पगलाई गयो पैसा के चक्कर में? अच्छा, एक बात बता, बहुते काहे इतना परेशान हो तो ओकरे चक्कर में? कैसन भाई है, कैसन भाई है रे? हमरे सबके तरफ से रहे के चाहे कि भौजैया के तरफ से रहे के चाहे तोका? देखो भैया, तोहार मेहरिया गलत करत तो तोहरे मेहरिया के बोली था, और तू गलत करत हो तुहे बोली था। जौन गलत है तौन गलत, हम गलत के साथ नाई दियब। मने हम गलत करी था? तो भैया ई बताओ, तू का सही करत हो, गलत नाई करत हो, तब कौन चीज सही करत हो तू? देख लो भैया, बड़ा हो तो एकर मतलब ना है कि जौन तोहरे मन में आए तौन करबो तू, समझो? तुमका जौन करे के ना अपने दायरे में रह के करो, जानो? अब हम कुछ फालतू के सुने नाई चाहित है, बस। ठीक, हम जाइत है, और बार बार ते हमें टोका रोका ना कर, बताई देइत है तोका। टोका रोका ना कर, गलत करिहें तो गलत नाई कहबन है, हम सही कहबे। ए अम्मा हे, हमार सासू अम्मा बहुत परेशान करत हिन, हमरे मनऊ बहुत परेशान करत हिन दहेज खातिर। आखिर दुल्हन हमरो नहीं चलत है, अरे बूढ़ा का आगे पुरनिया होई, इनको सुनते नहीं तोहार बूढ़ा। लेकिन देखब, कोनो न कोनो मेर के तो समझाइबे करब, काहे 4 साल होइगा शादी के, अब कौन दहेज मांगे जरूरी बाटे? हमार नतियो एकदम से बौरान है। का करी अम्मा, का करी? एकदम से हमार गति करे हैं, हमरे समझ में नहीं आवत हम कहाँ जाई, कहाँ ना जाई। हमरे बापा से कहा था 2 लाख रुपया लेके आ, तो रहे तो तारे बेटे नहीं फूक देब जे जिंदार बेटिया मर जइहें। मने तोहार बाप पुरनिया होई गया है, कहाँ से रुपया लेके आई दुल्हन? कहाँ से लेके आई हैं? कहाँ कमाए जइहें कि तोहरे खातिर रुपया लेके आई हैं? अहे अम्मा हे, बापा फोन करे रहे, हम बतुआते रहे, तैसे आई ना अम्मा बोले लागिन। बापा हमार बहुत रोए हैं, बहुत रोए हैं। पुकार छोड़ छोड़ रोवत रहे। बिटिया हो, बापे जनिए बिटिया के दुख। बाप है तो पीरा जरूर अन्ने होई। अब का करबू बिटिया, कहाँ से तोहार बाप दहेज लाइ के दिहैं? का करी बिटिया, तोहरे बूढ़े से बियाह करके लाए रहन, हमरे कब्बो नहीं दहेज मांगन, जौन हमरे उठा नून रोटी, नून भात, आटा, उहे खियाएन। कब्बो दुख तकलीफ कोनो चीज के नाय दिहा गया। लेकिन अब सब अपने अपने मन के होइगा दुल्हन, हमरो नाय चलत बाटे कि हम जाए समझाई। हमें बहुत सतावत है अम्मा, बहुत। हम कौन मेर के रही? अरे, कैसन परपंच करत हते? का करत है परपंच? कुछ तो नहीं, कुछ नहीं कही था। ये दादी लगा के बैठी है। का बतावत रे, का? काहे न बतावे, काहे न बतावे? हम घर के सदस्य नहीं हुई रे। हमसे कोनो बातचीत नहीं कर सकत ही। आज जन बतावत हियो, अन बचाई लिया, तुम्हें घर से ना जाए दिहे, हम तो ना रखा तेन का कह दिहे। जौले तोर बाप 2 लाख रुपया दे नहीं दी ना, तौले हम तोर जीना हराम कर रहा वैसे। अरे तोर अभिन का गत भा है, धीरे धीरे देख तोरे साथे का का होत है, तो देखत रहो। काहे रे, काहे पतोहिया के इतना डांटत है? बड़ा दहेज वाला तो है, ये दहेज मांगत है। तोहर माई कितना लेके आए हैं जब हम बियाह करे रहे? जा अपने माई से पूछो जा। काहे हमें इतना परेशान करत रहे तो, हमें तो सतावत रहे तो सब जनी मिलके। काहे न तोर बाप दहेज दिहन रे? काहे कहे रहे 6 महीना बाद दियब? हाँ, 4 साल होइ गया, अभी तक काहे न दिहन 2 लाख? अरे अम्मा, तू यहाँ बियाह नाई करे लायक रहा। जहाँ पहले दहेज मिलत रहा 10 लाख रुपया, वहीं बियाह करे लायक रहा तू। हाँ बिटिया, तू सही कहत हो, हमें बियाह बिल्कुल नहीं करे लायक रहा। 10 लाख रुपया वो देत रहे, कुल जगह जमीन सब देत रहे। बढ़िया से लड़का के बियाह हो जात, दहेजवा मिल जात, कुल जायदाद पे कब्जो हो जात। अम्मा रे, तोर बतिया तो सही कहत है, लेकिन ये नगिनिया के रहते हुए के करे तोरे बेटा को बियाह? कैसे होई? टेंशन ना ले बिटिया, इनके तो कौनो न कौनो जुगाड़ हम करी देबे। हाँ अम्मा, जुगाड़ नहीं करबे तो भैया जीव के छुटकारा कैसे मिली? कैसे दहेजवा मिली? ए बिटिया, हमरे दिमाग में एक ठो आइडिया आवत है। ऐसे रात हो सब बनाई खाई लिए, ओकरे बाद इनके मुंह में कपड़ा ओढ़ के, इनके गोड़ हाथ बांध के, मट्टी तेल डाल के फूक देन है। फूक देन, बर के जरी मरी जा। ओकरे बाद बेटा का बियाह धूमधाम से किहा जाई। अरे अम्मा, यह का बतुआत है? कौन बात पर कही होत है? का फूके तापे वाला बात हो? केका जातू फूके? अम्मा, जौन तू करत हो ना, सब गलते करत हो तू। गरीब घर के बिटिया हो, तो पहले नहीं देख पावत रही हो कि गरीब के बिटिया हो, ओकर बाप के जने दहेज दे पाई कि नहीं दे पाई? एमन गलती तोहरा सबके है, समझो कि नहीं? मने ते उल्टा चाप चढ़ावत है हमरे करे कि ओकर बाप लायक अमीर घरे कई गया है बियाह। गरीब है तो गरीब घर देख के नहीं कर पावत रहे बियाह, कौन? का अम्मा, गरीब घर के बिटिया अमीर घर में शादी नहीं कर सकत है ना? अम्मा, ई बीच में बहुत बोलत है, वही नगिनिया की ओर से बोलत है। दो तीन दिन से हम देखी तो वही ओर से बाजत है हमन से। अम्मा, तू चाहे जौन कहो, लेकिन तू बहुत गलत करत याटू, बता देत हम। खोपड़ी तो हमार ना खराब कर, बता देत है। चला जाए से सीधे साधे से। बहुत ओकर नगिनिया के तरफदारी करत है। हमरे सब जनी सही करे थे, समझस कि नाई? तोरे समझ में अभी नाई आई, तो छोट है तो छोट बन के रहो, ज्यादा समझदार बने के कोशिश ना कर। मने जहाँ हमार अम्मा, हमार बप्पा शादी हमार करत रहे, तहाँ 10 लाख दहेज मिलत रहा, लेकिन हम शादी नाई किहन कि तोर बाप दी, लेकिन नाई दिस तोर बाप। काहे नाई दिस तोर बाप? ना जाना तो हमरे बाप के नाई धरा है, ना जाना था। हम जाने और जनावर से ना जानी था कुछ, हमें लाके दिया तो दिए, लाके दिया तो तोका रहे देब यहाँ, ना तो जा अपने बाप के घरे ही रहे। का होत है रे? का होत है? पता है खुपरा नरिया है, का होत है? चुप रहो दादी, तू चुप्पे बैठी रहो, समझो कि नाई? अगर तू बीच में बोलू दादी, तो जौन बैठे बैठे खात हो ना, वो एको रोटी पैबू नाई तू। इतना जाने रहो। हमरे जीते जी ना, ई न तो के तो हम जाए नहीं देब, समझो? देखी दे हम हो, तोरे कितना दम है, ते भगा के देखा तो। देख लो दादी, तू चुप्पे रहो, पुरानी हो तो पुरानी के तरह रहो, फादिल बोले हो ना। तुम्हें दो टाइम के रोटी या दो ठो कपड़ा से मतलब है, ज्यादा बवाल ना करो। काहे न बोली रे? काहे न बोली? तोरे तू कुल मिले गलत करत है। तोरे माई से तो हम नहीं दहेज लिहे रहन, तोरे अम्मा के तो हम नहीं सतावत रहन। तो तोरे माई कितना हम सताए हुए, तो आज यहाँ रह पाउते न। बता तनी हमें एकर जवाब दे। कैसे नहीं जइहैं? इनके इतना हिम्मत है कि नहीं जइहैं? अब देखो इनके हम का हाल करी थे, देखत रहते। हाँ, हाँ, नहीं जाए तो नहीं जाए, नहीं जाए, नहीं जाए। देखी थे तो का करत मैंने तो एक साथ है। कौन चीज ते बनाए लिए रे? कौन चीज कमाई के बनाए है ते? सब हमार, हमरे मेहनत के धन दौलत, खेत बारी कुल हमार हुए। का ते किहे? घर बनाए कि खेत खरीदे कि गाड़ी मोटर खरीदे कि का के धन दौलत, कौन का चीज ते बनाए है? देखाए है ते बनाए के, देखाओ बनाए के तब दहेज मांगो ना। हमरे धन पे राज करत हो तू, तोहर अम्मा कहूँ से खरीद के नाई लाहिन, तूने शायद बउराई गहिन। अब दादी तहार राज गवा, जय घरी तहार चांगा रहता है, घरी तहार राज रहा, अब हमरे सबके राज होई गए। अब ई धन तहार नाई रह गए, ये अब हमार सबके होई गए धन। अब तू बगल हो, यहाँ से बगल हो, यहाँ बगल हो। चल तो चल हमरे साथ, चल, चल। दिन पे दिन ते ड्रामा करत है। तोरे बाप के इतना शौक है अमीर घराने में शादी करे के, तो काहे ने भरपूर दहेज दिए रहा? काहे ने दिन तोर बाप दहेज? ऐसे काहे करत हो? काहे इतना हमें परेशान करत हो? दहेज के लिए सतावत हो। कम से कम तुम्हें तो समझदारी चाहिए। सासू अम्मा बउरानी, बुढ़ऊ बउरान है, घर में और सब सदस्य बउरान है, तो तुम्हें बउरा जाबो? कम से कम आपको तो समझक चाहिए। ऐसा ना करी, बहुत तू हमें समझदारी वाली बात सिखावत हो। आज तोहरा माथवे गड़वा तूर दे मारी के। चल ते अम्मा लगे चल। कहाँ जा अम्मा लगे, कहाँ जा? अम्मा के हम यही बुलाई थे, रुको, यही बुलाई थे। ओ दुल्हनिया, दुल्हनिया रे, हियाँ आ तो। का हो, का गोहरावत रही हो? देख ले अम्मा, देख ले, आहिन दादी से चुगली करत हइन, चुगली। दादी बचा लिहन है। यह देख, यह देख, आए है, खड़ा है यहाँ। तभी ना भौजी कोर से बतुआत रहा, भौजी कोर से। घर के सदस्य यहाँ क्या हुआ, लेकिन अपने घर के परिवार के संग मिलजुल के ना रहते, नगिनिया के संग मिलजुल के रहा था। हम गलत ना है ना, गलत के साथ हम दिएबे, समझे कि नाही? तोरा सब जनी ना एक दिन जौन इतना बौरान है, एक दिन तोहर बच्चन के खूब पता चली, बढ़िया से पता चली। अरे, का बतुआत रहता? करे, बताइबे तो? हट तो अम्मा हट, पहले एका हम बताई, वही बहुत बउराइ गा, वही पक्ष में जौन बोलत, हट। अच्छा, तब हेर जात रहन, तब दिमाग हमार खराब कर दी, जेकर ओर से बोले के। अब आज दो तीन थप्पड़ तने दई देबे। हाँ बेटा, एका कस के कचर देता। लागत कि अपने सबके बेटवा होबे नहीं के अपने घर के। ई नगनिया के ओर से रहत बा। बहुत पक्षदारी करत, बहुत करत पक्षदारी। छोड़ दे हमरे नाती के, छोड़ दे, बताए थे तोका, हाँ। काढ़ भैया, काढ़, एका और काढ़। ई नगनिया के ओर से रहत है, मारे का और नतिया। चलो, एका रसरी में बांध दे कोनो खंभा में। बांधा रहे वहीं तो नहीं ज्यादा बोली नगनिया के ओर से।